बड़ी बोहर। अरे वही राजपाल, राजपाल जवन हेतना नान क रहेन है, जवन ऐसे ऐसे कह के ना। अरे, ऊ बेचारा तो खुदे आज बंद होइ गवा, अब जेल में का। बस, अबहीं पहुँचा, नदी के गाड़ू हो, नहीं तो कहता ही रहे हम। हे, सुना, अगर उनकर मदद कइ देबा 1000 ना, तो आज संझक तोहका पेट भर के भोजन देब हम, आ मारब ना एक्कौ दिने। सही है। हाँ। ए शीतला माई, तहार पूजा करत हई माई, डेली डेली साल के 12 महीना पूजा करीत, लेकिन तोहसे कभउँ कुछ नाई माँगे ही। आज तोहका तो हमें देक परे एक माँगन, पूरा करेक पड़े। ख्याल नाई आवत है का तोहसे माँगी। अबे दिमकवा में रहन घरस चले हे त। ए माई, खड़ी है, सही से बताए ना पावत या। वो जन पिक्चरिया में रहेन है, नान के ऐसे रहेन है, उनका पिक्चर हम बहुत देखत रहे। खड़ी है तू, तहूँ माई बताए ना पावत है ही। शीतला माई बताओ तहूँ, हम बताए देत ही है, कई दाएँ पूछत ही, बताए दे हमें रच के। अरे वो जौन छोट के रहेन है, हमरे याद ना आयत। हाँ, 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 माई, सही कहत हू। हाँ, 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 माई, राजपाल यादव, राजपाल यादव हो, भूल गए हम त ऐसे। माई, तू न बतावत और हमरे न याद आवे। वो नहीं बेचारू जेल में हन, भगवान तोहसे माँगन माँगत है माई, छोड़ाई दू जरूर उनका जेली से। अच्छा, हम जात ही। ठीक है। पूजा कई के अब खाई वही भूख लाग गया। समझ गया। या, घोड़ा बेच के सोवत है, इन्हें तो कौनो टेंशन ही नाहीं है। हे! का? रहे हुआँ बहिनी और खिचड़ी पहुँचावे क्या? अरे त काहे मार दे दिया, बिना मारे कह सकत तू हमका। का कही, अब बहुत पछतावा होत बा हमका। हाँ, ना छोड़ के दूसर कइ लेते। कइ लेत, जानत होइत हम, जवन सोड़ी में गोड़ नाई के तोड़े रहे ना, तोड़े। ऐसे तोड़ दे मोहना, ज्यादा कहाँ रहते। तोड़ी त दिहे आय, अब का तोड़ी देबू? अबे एक पैर तोड़े, अबे एकवा बाकी बा। हाँ, तोड़ी त देबै करबू, का करबै करबू तू। मारे यार। का कहारा ता लागत है जना खेत हेंगा के लौटा है। अरे त हमहू चार पिटना लगाई तो का तब कही देखी कैसे उठावा, आवाज निकलत है। उठावा पिटना देखाई हुआ, पिटना, पिटना तार एको गोड़ तोड़ दे। हाँ, खियाई के भैंसी की नाई मोटवा है, यही दिन भर तो का तब जूता चप्पल। आ उहे तो तोहू पेला तो तू काहे ना भैंसी की नाई हो जाता है। तोहरी की नाई भरी भरी टाटी मेवा मिश्री नाई खाई। देबू रच के दुई कवर हमका, अये अपने त पूरा सजाए के बैठ जाबू, पलटियाई के तब न सोचबू कि हाँ, मोर नदी के गाड़ू तोहका खियाई के हम अपने बारे में सोची, हम बनी ठनी रहब त बहुत हैं। अब त जाए न बहुत हैं त जाए। जा कइले जेकर पहिले हमार बतिया सुना ना, ना तो तू जिन बताई देता है, बिना छुए जमन बोले के होए बोलू, और ठुनकियाऊ ना। पहिले सुना। अरे हमहू जाई के उड़ देब भाई, बताई देता है, बहुत ज्यादा हाथ चले लगा हो। उठाई डंडा का? हाँ, तो उठाई डंडा का? अब हम बुढ़ाई गए ना, तो डंडवा तो उठबई करे तो। पहिले हमार बात सुना। हमरे रातों दिने टेंशन दाबे बा। आ कौने बात के दूसर भतार है, बुने तो टेंशन दबाए न रहे। बस एक बतिया सोचात है। का तो छोड़े है पूरा, पूरी दुनिया में घूमी घूमी है तो करत है अब। पहिले ये मुँह बंद करा, काम बता दे तो ओकर सुना। हाँ, सुना। हमरे का बात के टेंशन है, जौन ले जाए के टकिचिया में हमें देखावत ना रहा बाइस्कोपवा में। हाँ, देखे, देख ले ना बाइस्कोपवा, तहूँ खोल ले, तहूँ खोल ले बाइस्कोपवा, ऐसे ही लगवा के, तहीं दुआरे बैठा है, जेवा कर खूब मनई देखा करई, खोल कुली, है के लगवाई दे, बाइस्कोप लइके चली। जवन पिक्चरिया देखे जात रहे नदी के गाड़ू हो। अरे, वही पिक्चरिया लगवाओ, यही लगवाते ने। कैसे पिक्चरिया लगवाओगे तई? पूरी जिंदगी पिक्चरिन त लगवाए है, बाइस्कोप त खोले है तई। हे नदी के गाड़ू, पहिले बात सुना। मुँहवा से बोलू नहीं, अब हमार मूड खराब होत, अब हम पहिले याद करावा हमें कि केका लिया जात रहे, जब देखे जौन छोट कुहिम रहेन है। तो केका हम का जानी, केका टहन चल है हमारे साथ, केका लिया के जात रहे, बताओ। हमहिन जात रहे तो जौन वो नान के रहत नारायण पिक्चरिये में, भागम भाग पिक्चरिये में नारायण। अरे, तो का जानी कौन, का जानी केतना मनई पिक्चरिया में रहत ही। हम केका केका याद करे रहब। बड़ी बोर। अरे, ओई राजपाल, राजपाल जवन हेतना नान के रहेन है, जवन ऐसे ऐसे कह के ना। अरे, उ बेचारा तो खुदे आज बंद होई गवा, अब जेल में का बस, अब वहीं पहुँचा, नदी के गाड़ू हो, नहीं तो कहता ही रहे है। अरे, ये का करी अब उ बेचारा? अरे, उनकर मदद कुछ करा। जे तहिन मदद कइ देने, हमका का घर दुआर देके यही जानत होई तो इनकर खाता नंबर त हम यहाँ तो पैसा उनकर खाता में भेज दे। ए, नदी के तो डर पड़ी बे का हमका, हम उनकरे बड़े कुछ कइ दे तो समझू, हमका तोहार डर नहीं। ए नदी के गाड़ू हो, हमें जिन डेरा, हम अबहीं तोहका तनी चरौरी सिफारस ना करी। उनका हम तनिक दिल से मानित ना, उनका पिक्चरिया हमका बड़ा नीक लागत। जौन एक ढोल पिक्चरिया ना बनाए रहे, अब भागम भाग, उहे पिक्चरिया में देखत रहे, वही में से नान करे ने, इतना नीक लागे उनका बोलिया ना कि का बताई, बेचारू का जानी कैसे जेल चला गए, बहुत निचोड़ त ना जानी। अरे, का बताई, हमका तोहार हर बात नहीं जमत, लेकिन ई बात जमी आए। उ मनई बड़ा बढ़िया कलाकार रहेन। उन्हों करोड़, 5 करोड़ रुपया कौनो कंपनी से लिहे रहेन बियाजू, आ ओकर 9 करोड़ रुपया होई गवा। और वही से उनका जेल में जाए के पड़ी गवा। अब अगर खाता नंबर मालूम होते तो 1000 रुपया हमहू दे दे। ऐसे हमारे कि ना जाने कितना दे वाला हई। सबके हाँ, सही है। मालूम हो जा, सब ऐसे एक एक बूंद, एक एक हजार रुपया देतन तो बहुत होई जाता। सही बात है, एक एक हजार दिया जाता है ना। बूंद बूंद से घड़ा भरत। हाँ। हाँ। ये तो हम कहत रहे, ये तो आज हमरे मन का काम तनी के किहे तू। अरे त का हम कभू बेमन के काम करे, अब बुढ़ाई गए तो तोहरे मने हमार काम नहीं आए। हे, हाँ। सुना, अगर उनकर मदद कइ देबा 1000 ना, तो आज संझक तोहका पेट भर के भोजन देब हम, आ मारब ना एक्कौ दिने। सही है। हाँ। हे भइया, सब जने से हाथ जोड़ के विनती बा। हाँ भइया, सब उनसे जने। मिले के लालसा त नाही बा। नाही बा। एका जिन सोचत जाया। बिल्कुल ना सोचत जाया। खाता नंबर अगर होई सके, नाही क्यूआर कोड अगर होई सके त भेज दिहा, ताकि उनकरे अकाउंट में हम, मतलब उनकरे ऊपर रहम खाए के, दया के कारण ना, मतलब कि एक गिफ्ट के तौर पे हम जितना होई सकत है 1000 तक हमार तुच्छ भेंट हम उनका पहुँचावे चाहित है। हम एक तुच्छ कलाकार ही, अपने आप के बहुत गिरा हुआ समझित है कलाकार। सही है। मतलब कि बहुत उनके बड़ा कलाकार आगे नहीं, उनके सामने और हर कलाकार के सामने हम बहुत छोट कलाकार ही। हाँ। और कलाकारी के इज्जत के नाते कलाकारी के, उनकर कलाकारी के महानता इतनी, मतलब जितना कही उतना कम बा। उनकर ऊपर एक छोटा सा गिफ्ट है हमरे लोग के तरफ से, हम दे चाहित है, हमारी टीम दे चाहत है। बिल्कुल। तो भाई, ई चीज अगर उनके लगे तक पहुँचत तो बड़ी बात होत है। और ऐसा ना है कि हम उनसे मिले बरे या फिर वायरल नहीं, नहीं, मिले बरे, वायरल होए बरे ना। ये एक कॉमेडी के भाग बनाई दिहा गवा ई वीडियो के, हाँ। लेकिन ऐसा कॉमेडी के भाग वाली बात नहीं बा। हमार लोग के सोच है कि उनकरे लगे तक 1000 रुपया हमरे लोग के तरफ से बहुत भाई, हमारे लोग के जितना हैसियत, जितनी औकात बा, उतने दे पाउब। तो चला भैया, अगर वीडियो अच्छा लगा होए तो लाइक, शेयर, कमेंट कर दिहा और ई चैनल के सब्सक्राइब कर दिहा। अगर अच्छा लगा होए तब ना, अच्छा लगा होए तो कोनो बात नहीं। और कलाकार के सम्मान में आप लोग हो सके तो वीडियो शेयर जरूर कर दिहा। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय। बाय।